रुका दे कर। अरे भैया, ओमन गड़हिया में जिन लइ जा। अरे भाई, होश में आ जी, हमें पानी भरा है। का भाई होता है? हाथ करिया होइ ग रही, बिना धोवत ही साबुन लगाए के। अला रे, ओसी धोइ ले, साफ होइ जे एकदम से हथवे। तुमका देख के जरते ही रहत हमेशा। जरत ना रही, दिमाग उमाग है नहीं तोरे पास एको पैसा का। कैसे ना बा दिमाग हमरे पास? 25 दा हाथ धोआ जात है। तू कानून ढेर के ना करा करा। कानून ढेर के ना करा करा, ज्यादा बोला ना। और हम आपन नयका ही शर्ट रखे ही, ओका उल्टिन के प्रेस करू और लौटत ही तो हम ओका पहिन के जाब। चला ठीक बा। ये कौन ड्रामा करे बाटे? चली बताई इनका। कुंडी लगा लो सजना, तुझे जन्नत दिखा दूं, तुझे जन्नत। ई का होत बा? का होता का? रील्स बनावत रहे और का? दिमाग ज्यादा ना खराब कर, हमरे अम्मी बोलाए बाटे, जा चला जाओ। आज के था बिना तोहरे अम्मी बोलाए बाटी हमका। मैं भैंस ना लागत बिया। आ तो का हुआ जाए, हम भैंस लगाउब का? भैंसी के सामने जाबे, खड़ा हो जाबे ना, मैं भैंसिया लाग जाए। अरे तो हमरे खड़ा होए से कैसे लागी जे, डरात का? असल में ना पड़ौना गाँव खतम होइ गया बाटे। अब पड़ौना तोरी की तरह मिलत रहा, तू जाबे खड़ा हो जाबे तो मैं भैंसिया लाग जाए। पगला गया का? चली जाए नहीं, मारब दो चार ढुनगुनी खाबू अबहीं। अच्छा, चला, ये ढेर के कबोधन ना करा, गेहूं पिसावे के बा। कबोधन ना करा। चला। जाई तब की बूढ़ा के बताई थे हम। चलत तो वहाँ कपड़वा प्रेस करू कि नाय? उल्टी उबे ना बा तो कहाँ से प्रेस करी? ए भगवान, अरे हम कह रहे उल्ट के कपड़ा प्रेस करे के, उल्टी कह के नाय। अच्छा चला। जल्दी लइके आवा, दिमाग खराब रहत, कुछ करत रहत और। है ना लिया। ई का, का करे के है? पिसावे भी ना देत ही। आई इतना गेहूं अगर एक हम पिसावे लइ जाब तो ओकरे चक्की में डाए बेचारा चक्की के मुंह बंदे होइ जाए। हाँ तो का चली ज्यादा दे दी पी के का तो उल्टा। हाँ, पी के उल्टा। जा तो बाटे, मगर पी के आया जिन, इतना पिसाई के लेके आया। चला ठीक है, पी के ना आउब हम। हाँ, पी के आया जिन। जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। का झंड बा बे? जिंदगी भैया। कहाँ जाता है? गेहूं पिसावे। आ, ये इतना गेहूं तू पिसावे जाता है? हाँ यार। हाँ यार, हम कहे तो निकासन है, नेछू छोड़े जाता है तू। का यार मजाक करता है भाई? हाँ यार, इतना कई दिन खाबे तू पिसौबे तो? मेहररुआ यार, इतने देबे भाई यार, कहीं भरोसा ना ना तोहरे ऊपर। हाँ। हाँ, हम कहे लइ जात है, पिसा लावे, का करे के है? तब तो यार रोज जात होबे तू पिसावे। हाँ, लगभग, हाँ, ये रोजे जाए के पड़त है, ये बरे ना, हाँ। कि मान ले एक आध दिन हम ना खाए तो दूसरे दिन जाए के पड़त है। अच्छा। हाँ। जा भाई, पिसा आओ फिर। चला ठीक है भाई। 20 रुपया मिली है, आज के जुगाड़ कैसे होई? चली सिंचाई मांगी तो काम बने। ए डब्बू के अम्मा, डब्बू के अम्मा। का बाटे? सिंचाई चाही, सिंचाई। ई बताओ, तू मालिक आ, तोहार मेहरारू? मालिक मेहरारू है, लेकिन भेजे हमका है। चलो ठीक है, लावत। खाना ले आ। अपने मेहरारू से बताए दे, लेकिन ना दोबारा मांगे चली गए। हाँ, ठीक है, नहीं भेजे हाथ का मांगे ही है, तसलवा ही हमारे धरे रहा। लावा दे। ले आई हम तनी। अरे, ई तो कहे जाती गेहूँ पिसवा, हियाँ पी के लुंडियान है। चली तो एकरे मेहरारू से बताई। भौजी, उनका गेहूँ पिसवे पठे रहू है? हाँ भैया, भेजे तो रहे हैं। वो तो पी के वहीं लुंडियान है। हे भगवान, इनका हम जितना मना करे रहे पी के जाना है, उतना ये पी के आए बाटेन। कहाँ बाटेन? चला देखावा ता। आओ चला। गिरा हुइयाँ लागो है, घरे में एक रुपया ना बाटे। चली सिंचाई ली तो उनके हम जाई दवाई लावे। उनसे तो हमारे एस जीव बियाई के बा, कहा दिन कुछ। बहिनी, का बा? उहे सिंचाई दे दे तू। कौन सिंचाई? तोहरे एक जने आन, 1-1.5 घंटा होइ गया लइके गएन। हे भगवान, उ सिंचाइयो लेकिन तोका रोके रही, दे ना करा उनका सिंचाई, तो काहे दे लागू? वो तो कहें तुहिन भेजे अहा। तोका कह रहे हम अउबे तबे हम इनका दू। उनसे हम कहत कहनो नहीं भेजे हैं तो हम का करी? जाओ नहीं देखा जहाँ लग गए। आओ चला। का करी अब हम? गाँव नहीं आराम मिल गए, बगड़ा ही नहीं मिलता। ये तो मछली तड़फड़ाता है यार। ए! हाँ। हियाँ का करत बाट्या? कुछ नहीं, का करत है? तोका कह रहे पी के ना आया है ना? हम झूठ नहीं बोलते, पे ना। तो का करे बाटे हियाँ? हाँ। यार, ये आँख उल्ट पलट गया है एकदम। ग्लूकोज डब्बा में डाल के चढ़वाए। ए, ना। हे भगवान, तोसे मा जू बियाई के बाट्या। उठा, उठबे। जना सोवत आई से का था उठा। हाँ। दुकान के घेर रख गड़हिया में कहती होश में आई गई। नहीं भैया, रहाई दे, रहाई दे। रुका दे कर। अरे भैया, ओमन गड़हिया में जिन लई जा। अरे भाई, होश में आई गई, हमें पानी भरा है। नहीं, ले चलते इनका हम दो तीन बाल्टी नहवाई थे, तो बताई उतराई तो आज इनका हम। ले चली इनका? उठावता तनिके। हाँ। काहे इतना पीबे करते हैं?